काल जाना। ए भैया, एक बात और। हाँ। कहत रहे, हाँ। वोटवा केके देबे तू? वोटवा भैया, हम देखा बीजेपी के देबे। काहे भैया, बीजेपी का करे रहा तोरे साथे? अरे भैया, बीजेपी हमरे घरे देखा जाए के वहाँ इंटरलॉकिंग लगवाए दे हो। इंटरलॉकिंग लगवाए है? हाँ। अच्छा। और हर जगह रोड बनी हो। हाँ। हाँ। वो तो सुने अखिलेश पास करवाए रहे हैं। ना, अखिलेश ना। अखिलेश के राज में कुल बना रहा। ना, गिरीश। ए, रोडवा से खइहें का बे? बतावा हो, वो तो अखिलेश पास कराए रहे हैं। नाही, गिरीश पास करा रहे हैं। अरे भैया, गिरीश का प्रधानमंत्री हैं, पास कराए पूरा रोडवा। अरे प्रधानमंत्री ना हन गिरीश, तनी कुछ तो हन। अरे कुछ है ना, अपने क्षेत्रवा भी ना है कि प्रधानमंत्री पूरा रोडवा भी ना है। पहले सुनता न, मोदी है न। हाँ। अबे डॉक्टर एको मरीज आए ना हुआँ, मेडिकल कॉलेज खुला पूर्वांचलवा में हो। अच्छा। हाँ, एको डॉक्टर ना, एको मरीज गए ना, लेकिन ओकर फीता कट गए भोसड़ी। अरे वो तो हम देखत ये प्लेस्तरो ना भा का जैसे। अरे फीता कट के राजू उद्घाटन हो के, पागल है का? वो खाली नमवा करावे के नाते सोचे भैया, जीत जाइए वो ना। अखिलेश के वोटवा दिहे जाने, तोहें बहुत लाभ मिले। खासियत का है भैया का अखिलेश के वोटवा दे? अखिलेश है ये जौन रोजगार, बेरोजगार अरे हैं, कुल बता, का करत है, ये बताओ तू। अंत तक बताई देबे। ये समय का करत है? हम बस ये गेहूँ भरत है अपन। गेहूँ भरत है, काम वाम ना करते? नहीं, काम हम करी थे। कौन काम? गेहूं भरत, पहले चुप रहा। गेहूं भरत, पहले चुप। सही बताओ, कै तक पढ़े हैं? अरे चुप रहा, चुप रहा। गेहूं भरत है। हाँ। और जौन किसानन के ऊपर अत्याचार करे न, भूल गया, भूल गया ना, वो दिन भूल गया। चला ठीक हो, भूलत है ना हो कुल दिन। फिर तू सबे लात खात जब हुए तब याद रखत जाए और का। तो ना उसको विश्वास हो ने? नहीं। तू हला यही पर्चिया हमार थामा, यही पर्चिया खाली तू थाम के अगर पढ़ लेबा ने, हाँ। तू पढ़ लेबा, तू अगर बीजेपी क वोट दे देबा, जौन का बा तवन करब राजू। हला ये बड़की पर्चिया हमार पढ़ ला, ये जौन हो ने, संयुक्त किसान मोर्चा का अपील, ये तू पढ़ ला जाना, शुरू से अंत तक पढ़ लेबा, तू समझ जाबा कि किसानन के ऊपर का का अत्याचार भयो, का का ना भयो। किसान विरोध, हाँ, बीजेपी को अरे एकदम। हम कभी मिले नहीं, हाँ, लेकिन मेरी इज्जत आपके हाथों में है, ठीक है? बहुत मुश्किल से मेरी यह चिट्ठी। बीजेपी भगाओ, समाजवादी लाओ, तभी तुम्हारा विकास होगा, नहीं तो कुछ होने वाला नहीं है। किसानन के अकेले का का सुविधा करें, तुम्हें मालूम है होने? ओहो, 700 किसान मर गए हैं। और अरे, का? तुम्हें मजाक लगत है, वह कहा थी, तू किसान है, तब समझा अपन। अच्छा, ये बतावा, एको गेहुआ बचत हैं, सरसैया बचत हैं, रहरिया बचत हैं, साँड़ और गोरू से? ओ, हमें मालूम है ना, 700 किसान मर गए। अरे, तू देखा, कुल इम कुल लिखा है। अरे, वो पढ़त है, पढ़त है। हाँ, पढ़ा, कुल देखा, मन कितना जने मरा है। अब तो हम अपने बाबू से कहा कि जाए साइकिल वोट दिया। हाँ, हाँ। बस, बस, एक्कै वादा, अखिलेश के वादा। हाँ। अखिलेश के जितावा बस। बस, वही। तो भैया, हमने चलत है, ठीक है? चला, ठीक हो जा रहा। चला। ओ, तो हमें मजे दूर चला गए ना हो। हाँ यार, पता नहीं कौन लेखा चला, हम खाए ले चलते घरे, देखा जाए सारे के, खाई जाए, दो चार दिन चलबे पे रोटी से।